गन्नवा ले कहाँ जात है? अरे, का लइ जात ही पेरवावइ। पेरवावे? किस पेरवावे ले जात है? अरे जूस पेरवाउब, इहे देखा तो बिन के लइके आए, कुल फेंका रहा, हम कहे ले चली मस्त जूस वूस पिवाई दिए एकदम मस्त मजे से अभी। अरे लेकिन ई गन्नवा कहाँ से लेके आया है, जूस पिए जात है? अरे कुल इहे फेंका रहा ना, तो हम उठाई ले आए, हम कहे का आदमी कैसे सरे फेंके रहेन कुल। एक तो बम्बई में ऐसे जौन है गन्ना इतना महंग बाटे, तो हम सोचे लइ चल के एका बढ़िया पिरवाई के मस्त एकदम जूस पी लेई। ए राम, हम का बताई, दलिद्दर खेदे रहेन ओसे। एक तो ऐसो तू कंजूस है, और ई जूस पी के जवन रच के बचो खुचा बा ना, उहो चौपट कर दे। ले जा पहले के फेंक के आवा, जूस पिए जात है दलिद्दरहा गन्ना से। का बात यार तू, ऐसी दलिद्दर खेदा रहा? अरे रुको, हम कब्बा सार के लग फेंक के आई, हम्मे लगा। बाबा, हम ऐसे उठा के ले जाते, पेरवा कुल ऐसे तो हमें खेद लेते।